आज न हमरे पास पैसा है न दोस्त, ई बात के कहेस? राजपाल यादव। कोर्ट उनसे का कहे, आप या तो 9 करोड़ रुपया द्या या तो आप जेल काटा। तो भैया राजपाल यादव का बोले, हमरे पास पैसा ना है, हमका जेल ही भेज दे। राजपाल यादव भैया 200 से ज्यादा फिल्म करे यहाँ, बहुत फैन बनेन, बहुत बड़े बड़े एक्टर मिलेन, बहुत दोस्त बनेन, लेकिन उनका साथ दे केहू ना आवत है आगे। तो भैया हम कोनो काम आजकल करे जाइत थे तो सोचित थे का कि फलानवा का कहे। हम कोनो बिजनेस करे जात ही तो आप दिमाग में चले कि भैया फलाने का कहिए। अगर हम कोनो धंधा करे जात ही तो भैया आपके दिमाग में चले कि लोग का कहिए। तो भैया केहू के कहे पे ना चला, जौन भी आपसे कर बने उ आप काम करा, क्योंकि लोग तोहरे सामने तोहरे आगे पीछे ना अइहैं। कौनो मुसीबत में फंस जाबे तोहार साथ केउ न देइहैं भैया, ठीक है? वैसे सब तोहार बड़ा फैन बना रहिहैं, लेकिन भविष्य में आए दिन अगर कुछ करे का है, आगे बढ़े का है, तो अपने दम पे चला भैया, ठीक है? अपने पास रहे तो सब कुछ है, अगर नाहीं है तो कुछ नाहीं है। अब चेक बाउंस में 9 करोड़ के झमेले में फंस गया है भैया राजपाल यादव। और बड़े बड़े एक्टर लोग इनका सपोर्ट करें, इनका साथ दें। और सोनू सूद भैया इनके फ्रंट में आए गया हैं। अब देखा इनके भविष्य में आए दिन, भैया देखिए, ऐसा है कि भविष्य में जीवन में केहू साथे कब का होइ जाए, कुछ पता नाहीं ना। इसलिए भैया जौन भी अपने दम पे करत बने वो काम करा। आप एक्टर हुआ, डायरेक्टर हुआ, कुछ भी हुआ, लेकिन आपसे जौन भी कर बने आप करा।